ठंडी कटे रजाई में ना। जौ नहीं अइबा हो एतना सतइबा, घर नहीं अइबा जा एतने सतइबा। अरे लूटि लइहे कउनो तोरे लुगाई के, लूटि लइहे कउनो तोरे लुगाई के, जाड़ा कटे रजाई में ना। तरे के छिनारी, आग लागे जाए सब्जी में। ला पालकी, ला मुरई, इहे खा ठंडी में, और कउनो सब्जी ना आइ सके। इहे गोभी, इहे लगावा बा, इहे मुरई, इहे पालकी, इहे बथुआ, उहे कोयर घास बनाए खा। एकदम देह जरिया थी ना कि कहियो उरन सूरन आवे बने, ई ना कहियो, बस खाली उहे हरियर सब्जी खात खात एकदम लागत बा मतरियो करिया होइ जाई साग। बाप रे, मतरिया के अपने का बताई, कहे हमें ठंडी में जिन विदाई कर, जिन विदाई कर, लेकिन ने हे हमार ससुई जवन अथरा ऐसे बाटे, भाई से अपना एक थरिया खाई बैठी रही, इनकर पंचायत करी, उनकर पंचायत करी। एकर कहा मान के हमार मतरिया विदाई कई देस, नहीं तने हम उहे रही त एकदम राज करी। का बताई, ठंडी में एकदम ठंडिया लागत लागत अतरिया पतरिया एकदम सिकुड़ी जात बा, सिकुड़ के बटुरी जात बा। लेकिन ने हमार ससुई जवन बा, उ तनिको हमें परेशानी बुझत ना है, खाली खाए के ये करिहे, वह करिहे, और इन्हें कउनो काम सुझात ना। उसका रही है, तनी दुलहिन है, कह लू दुलहिन हो, कह दो आग लगाई दे, जर जाए होन। का बताई, बुढ़घोचनी ने बुढ़ाई रहे, इनकर जवानी एकदम उछाल मारत बा। अपना लइके बुढ़ऊ सजवे भितरा जइहें, रजाई में एकदम चपक के सुतिहें। हमरे भतारी के विदेश भेज देहिन, जा भैया रुपया कमाई भेजा, रुपया। इनके केहू परेशानी समझ में आवत ना है। हमरे भतारी के विदेश भेज देहिन। अब का बताई, आज सुबह सजवे से 7 बजे भितरइहें, सुबेरे 8 बजे तक निकरिहें, उही में एकदम धइक चपक के चपकी रहिहें रात। ई ना समझ में आवत, जवान जहिल पतोह बा, भतार ओकर विदेश बा, ओकर जीव जीव न होए। का बताई, मन कहत बा, इही आग लगाई दे, जरिए कुल छोड़ छाड़ के जाई, हटा, हमहू ना करब, और अब जात है, ओनही भेजब, माई चार थरिया खाई के, यही में जौन टहर्रा मारत है। के कहे फलाने बहू के, "चला हो, चला तनी घास ओस उपारे आई, हरियर उपारे आई, गोरू खियावे क होइ जाई।" लेकिन उ त पता न कहाँ से नोच चोथ लेत है, ओकरे हरदम गजा रहत है, हमरे कम मारे रहत है। एखे हमरे बुढ़िया हउए, जैसे गवने के दुलहिन भर रहत, उ तो निकला ही ना जानत। हमई के चली उचार चोथ के दूसरे खेते में से लाई, तब जाए के होई। कहे खेत कियारी ना बा हो, बूढ़ा अधिये टुकरी लेके बोइला। का मर जांगर त हींग जवाइन उनकर भा बाटे ना, का करे उनके जांगर रही, का करे अधिये टुकरी लइहैं। एकर लेसुना धनियवा एतना बड़ा बड़ा होइ गया बाटे, यही में से लावा थोड़ थाड़ नोचे चली, घसियो कैली बन्नई घास भा बाटे। देख लई त बवालो कई दई। वैसे का बवाल करिए, सीजन वाला चीज बा, खाए वाला, नोच के लई जाब, तनी चटनी सटनी पीसब, आलू उलू कौरब खाबे। तनी लेहे चली, आज हमरे एनहो खुश होइ जइहें, कहिहें आलू कचालू बनाए बाटे। का कही, बन्नई मोट मोट लेसुन, ई छिनरिया ना सबसे आगे लेसुन धनिया लगावत, सबसे आगे, ताकि सबके जीभी पानी चुए देख देख के। चला यही में लेहे चलते उपार नोच के, घसियो मार एतना होई गए। बन्नई सरसों मोटाई मोटाई भा बाटे, बतावा, का जानी कहाँ से बेंगा बिसार लावत है कि टेढ़े टोढ़े चाहे जैसे ही गोद दे तैसे ही खूब उबियात है, जामियात है। बतावा, इतना मोट मोट सरसों। कौनो देखात त नाई बाटिन, मोटाई मोटाई। अरे मोरी मैया, पड़ू गा बाटे, ऐसे ऐसे चिक्कन चिक्कन पूती पड़त है एकर। काऊ कहा है, का जानी कौने हाथे बोवत है। चला लेहे चली, कम से कम धनिया उचार लेबे थोड़ थाड़, लहसुन होइगी, चटनी पीसब, तड़का लगाई, वैसन पूरा आधा गांव सूंघ के हमरे घरे पहुंच जइहें कि फलनवा वो केथा तड़का लगाए बा सब्जी में। इतना सरसों उपार लेहे बाटी। बड़ा नीक लागे हमरा देसवा के माटी, बड़ा नीक लागे। नाही कवनो भेद भाव, नाही कवनो जाति, बड़ा नीक लागे हमरा देसवा के माटी। ये बहिनी। हट, छिनार नहीं के, बोलावत रहे तब ना आइन माई हंसले। कहे चला उपारे आवा, हट जा, हमें उपारे जा। चला ये घुसेड़ दे बब्बा। अरे मोरे राम रे राम, ई बुढ़िया ने तनी हरजाई हमार काऊ बताई, जैसे डड़ा डलवाइन से इनका केहू लूटत बा। अरे राम रे राम, जैसे डड़वरिये डलवाए बे ना, वैसे हमरे भतरम डलवाए देबे डड़वरिये। तबे हमार भतरम मानत ना है, एकदम दरार करवाई देबे, तनिको मानत ना है, लागत बा। अरे मोरे माई रे, अरे राम रे राम, जैसे लाल राम, जैसे लागत बा। टुक करी, इतना टेढ़ हो गया। अरे राम रे राम। चली देखी, इतने कहाँ धनिये लहसुन आने, पता न धनिये लहसुन लेत हन कि धन अरे, ए, बड़ा की तोही माइक लाइक करे, तोही माइक लाइक करे। रुक रे, अरे, रुक। अरे, तारे माइक लाइक करे इधर ये ना, का करत हन ये? कहाँ कोनो लूट लाट नहीं का तो है? पहले रे दुल्हनिया। आय, आय हो। का भई अम्मा? अरे, जौन हो पतरकी ना रही। हाँ, फलनवा बा। काव करे सु पतरकी, तोहे काव कइली तोहार? अरे मोरी माई, हे देखत हई, हे देख, हे आ, हे देख, कुल अपन सरसइया कुल उपार ले से रही। अरे राम रे राम, हे इतना देख। मोट मोट सरसों उपारे हैं, पतरका कब्बा हम बताई थे। हे देख, इतना सरसों कुल उपार ना है। अब तू का आई को के देखत रहू का? अरे बहिनी, लहसुनवा कुल इतना उपार ले रही, वही के मारे लागे, उ तसला हींच के दुई तसला मार दे सही मुड़वा में, हम यहीं गिर गए। अरे राम रे राम, ओके पाऊ नाई त दूध दही खा व्यर्थ बा से खनवा न दे, चार थरिया खाली खाए लेबू। अरे बस। उ पिछवा से वार करेस ना। पिछवा से वार करे, उ ऐसे बाटे, ओके पाऊ नाई तू। अरे बहिनी, पाई जे होई तो के अब उ पीछे से, अगर पीछे से तुम्हारी तू पाई। पिछवा से मार देस, पिछवा से मरी गए हो तू तबो ठीक रहे। तोहरे ऊपर तो धिक्कार बा, ऐसन इतना मुस्टंडा शरीर ले हो जौन पतील के बा, ओके पाई ना, पिछवा से केतना मार दे, दुइये तसला में तू बेहोश होइ गयो। अरे बहिनी, अब जाए हम आई खाली भीतर कुचे बिदा बाटू। अरे दुल्हनिया, गलती होइ गई, अब ना कौनो को बोलब, ना केहू कुछ कहब। कर दुल्हनिया, चल थाने पे केस कइए, केस। हाँ, थाने पे केस कइए, केस। ये तोहरे धनिये लहसुन पे तो केस ही होए। जब तोहई चपाई जाबू हिम, जा, जा करा केस हुई, जा मारा। जानू ना, चला उठाएंगे से, उठी जाएंगे, चला। अच्छा, चला थई ने। हाँ, उठा, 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 चला उठा। इतना मोट के खाली देखे में हई हाथी है। ये देखा, आलू जाओ, कुल खचाई गई। अरे मोर माई, चला। अरे नवे महीना पूत अंदर रहला, के तोहरा सिरजन बनावेला। नवे महीना पूत अंदर रहला, के तोहरा सिरजन बनावेला। अरे हे बड़की। अंदर से जब अरे हे बड़की। आइला, दादा ही दादा गोहरावेला। जब तोहरे हाथ ना तब बोलतू ऐसा है। हे बड़की। हे इधरिया न हई। ए बड़की। अरे राम, इन तो हमई के गिराए दई है, लगत मटका लेके हम परेशान है वैसे। ए, पहले बता, केकरे फूला, तोका फूला छोटकी के? अरे तोहरे छोटकी पतोहिए के बुआ। तै छोटकी है? अरे हे, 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 देखो। अरे मार जिन दोहनाए तो घास से नीचे आ जा जी। करे हे बड़की, ई पहले बता, उ आई है, ओकरे जौन हउए, आज कई महीना होई के तोका आए, अबे तोहरे कौनो दर दवाई करे होते, तोहरो लड़किया बाल बच्चा दे होते। अरे का बुआ, ऐसे का कहत हो, जैसे लाभ हमरे होबे न करे, हमार उमर समय पूरा बीती गए बा का? अबे अगर भगवान ताक दे, त हम पता न कई ठो फेंक दे। चाहे दवाइया कराई लेबू त जल्दी होइ जाए, मऊ भतीजवा देख लेबै। अरे बुआ हो, तू टेंशन जिन ला, हमहू दवाई कराई ले, फाइनले बा, जबे होई जे तबे देख लू हमरो। चला ठीक बाटे, जल्दी से होई जाए त हमहू भतीजी भतीजा देख लेबै। बहुत भागमाना देखत हन। कहाँ बाटी? चला, है बाटी। एहर है? हाँ। ई दहियरा के नाती ना मटका फुलाए देस ना कहेस अपने फुलाए ले। पता न कहिया ई मटकवा फूटी और एम्मा से निकली बच्चवा। अरे राम हो, छन पे छन इतना लेटरिन लागता। फुआ, हे फुआ, हला, तनी लेहे आवा पानी, हम लेटरिन जाब। अरे कहाँ टोवत हन दीदी, तनी तू ही लेहे आवा। चल ठीक बा, त हम्मे तोके बतावे के चाही ने। हे दीदी हो। कहाँ आई रे? हे है फुआ, हे। हे मटकवा कहिया निकली, लिया चल तू डॉक्टर चिरवाए दे तू जल्दी। फुआ। हाँ माई, जे ना हो तो हमसे पूछा बहन, बुआ हम्मे अब ही ताना मारी ने। हे दीदी, वैसे ही एक साल से लेहे है, हमार पेटवा बहुत भारी भारी लागत रहा। तू तो हूँ एकदम मेंटल के मेंटल रह गयो। 9 महीना में निकलत है, एक साल ना लागत लड़की हो, तोहार आठवां चलत बा, एक महीना और सबर करा बस। अरे राम हो। एक महीना में होई जाई छोटका। हमें दहियरू नाती आज उनके डंडा डाली था पिछवाड़े, हाँ नहीं तो। अरे राम राम।